हम सब आलू भाटा क शपथ खात ही। हम सब आलू भाटा क शपथ खात ही। जैसे 2022 में चोरी डकैती होत रहा, जैसे 2022 में चोरी डकैती होत रहा, वैसे 2023 नया साल से चालू रहे। हटा यार, हम चोर थोड़ी नहीं। मऊ भाई डकैत ना होई भाई। वो बा चोर ना होई। तो का हम एमेन चोरी कर? और गिल्लू भाई, का करता है? ऐसे आ रहे खेतन का बा। आज कौन दिन है भाई? आज संडे है। संडे है? हाँ। आज एतवार है। आज संडे है। पढ़े लिखे है कि नहीं? पागल है का? आज एतवार है। संडे है। पागल है का? आज संडे है यार, मन में ना तई। चल, बुझाई बाबा टेंशन नहीं। चल, चल। मन ही, चल। चल, तई मान ना है ना? चल, तो बुझाई, चल। हाँ, चल। चल, बुझाई। हाँ, चल। का हो? का तो यार संडे है ना हो? भैया, पूछा, संडे है। संडे नहीं आज। संडे? हाँ, आई नहीं। यार भैया। बंदा हमारा एक नंबर बताया। भाई बताओ। बताई नहीं यार। हाँ, बताओ। हम मिस्तारी, हमको नहीं पता, हम राहुल भाई। हाँ भैया। एक यार, हमका आईफोन चाहत रहा यार, कब तो तोहार पहचान होते, दिवाई देता रियायती बढ़िया से। अरे दिवाई देबे, बड़ी पहचान भाई। कौन आईफोन चाहिए? 14 प्रो? आईफोन 14 प्रो चाहिए। 14 प्रो चाहिए? 50,000 वाली। लाओ फोन लाओ, 50 का ना, 1.5 लाख के मिल, लेकिन हम बात कर रहे हैं। ठीक है, बात कर लेते हैं। हेलो। हाँ। यार, एक ठो आईफोन 14 प्रो चाहिए, कितने में मिल जाए? अरे, तो अपन मनैया दे दिया जौन। अरे सुनो, 2 लाख के मिले कुछ? अरे, 2 लाख दे दिया, चला। अरे यार, 2 लाख के पूरे यार, तो कमाब कैसे यार? तू बताओ तो, 2 लाख कर दो, कम से कम 1 लाख 80 लगाओ, 20,000 हम कमाई ले। चला ठीक है, 1 लाख 80 दिया। चला ठीक है, रखत है। हाँ भैया, बात है, 2 लाख के मिले। 2 लाख के? हाँ भैया, बात भाई। अरे।